अरे तो हमार का, हम ई ठीक ना, दूसर लाई दे, घरे से जौन दू तीन रखे हा। घरे में बा ना, ठीक बा, हम देब ना, सोम सीधी बात। यह देखा, अरे तू बड़ी गुण के हा। ई चलो जौन करे के जा कइले हा। आज के बाद ही चाहे पास देब। हाथ जिन उठाना भाई। दूसरे दिन फोन कहिए, "आ भाई, भौजी भाई के भेज दा, लिया चला हम।" हुल दे, हुल दे, खरोचो मुहना मा। इतना नींबू माल लादा है, खाना खा लागत नींबू नहीं दे जाते। इनका सही सब जने की ना जनी का भरा है। का बरबराता बाबू? अरे नींबू इतना लादा है, खाना खाती नींबू नहीं मिले ते को काट पीट के। तो आवा कर हियाँ से तुहिन तोड़ लेवा करा। अरे तोड़ तो लेबे करा बाबू। कहते बाबू? हाँ। जाते ये बाज महू घरे। अरे बिटिया, दो चार और रह ले का। नहीं बाबू, असल में धान ओन निरावे का है ना, ये बिना जाबे। अच्छा, मतलब जाबू? हाँ। तो रुक जाता है, उनका दुल्हन को बुलाए दी जो नाटे। हाँ। धोती कपड़ा पर ले ले जा। ठीक है, बुलाए दे फिर। ए दुल्हन, दुल्हन, न जदी का करती है, इतना तेज तेज बुलावत ही, सुनाता नहीं जैसे। दुल्हनिया, ए दुल्हन। का बा बाबू? बिट्टी जाती है घरे, लाग धोती सोती दे दे तनी के। चला ठीक बा, दे देब। हाँ, जा लाग दे। चली जाइए, कम से कम छुट्टी तो मिल जाए। दीदी, ले देख लो, धोतिया इम बा जौन बा। पहले न खरीद के दे दे रुका भाभी सड़िया। हाँ, पहले ना खरीदे रहे हैं, तोरे भैया लाए रहे हैं एक दुई ठी। हाँ। वैसे ये वाली सही लागत बे हमका। एक ही बात कही? का? सड़िया हमका एको ना पसंद नहीं है। का कहू? ठीक है ना, सड़िया को ये कहते और का कहते हैं? अब देखा भाई, अब के काम धंधा तोरे भाई एक सही ना चला है। बारिश में जौन हो पसंद हो कैले ही हमसे काठी, और हरदम भारिन धोती दीत है, अब किन सस्ती देत ही। अपना हमेशा हर चीज खरीदत रहत नाही, साल भर में दो दाई धोती देख पड़ा, तुम तो का फांसी रहत है। अरे दीत तो ऐसे ना बा कि ना दी तो फिर हमार जो लेके चलबू तू? काहे ना लेके चलबे? अपने नैहर से तो नीक नीक लेके आवा तू, का हुआ हमका ऐसन तरह धोती मिले का है? अरे हम नैहर से लेके आई तो चार भाई के बीच में अकेले ही तो लेके आई थे। देखी इतनी नीक पहन के आया, दू ठी धरे बाटू अबे। का फूट गया हमरे धोती पे? हाँ, तू हाय भाई भाई है ना, भाई भौजाई ना है, बताओ कि हमका दे दे, ऐसे लेके चली जाई, जौन पहन के धरे हो ओका दे दे। छह जनी बाटू, छह जनी के बीच में एक भाई बा, कितना कमाई के दे, और हम चार भाई के बीच में अकेले ही। हाँ, वो तो जानते ही, लेकिन हमका पसंद ना, जौन अपने नैहर में धोती पाया, वो धोती हम लेब। हम अपने नैहर के तो देब ना, चाहे जौन हो जाए, बता दे, ठीक बा? तो का आँखी चढ़ गया हमरे नैहर एक धोती। कैसे ना देबू? अब देखा, हम उहे ले ही थे। कैसे देब ना देब, ठीक बा? एको ना देब, यो जान लो, ज्यादा गुस्सा लगाबू, तीन त्योहार के लड़े ना आवा करन, ये बता देते ही हम। हरदम की चाहे तू ही ना आधा, तू यो जान ले। छोटके बा कुछ बोलत ना है, चढ़ आओ ऊपर। अरे दुल्हन, का बा खिंचाहिन ना दे हमार? का खिंचाहिन ना दे बाबू, इनका धोती देखाते पसंद ही ना आवत बा। बाबू देखा, ई धोती तनिको नीक ना लागत या, तुहिन देख ल्या। अरे तो जौन घर में उन्हन लाई दे द्या। और घर में ना बाटे बाबू, का दो अब की कमाई धमाई भवे ना बा, ये दू ठी तो खरीद के नहीं तो ला रहे ने। नाही बाबू, अपने नैहर में पाए रहे तीन धोती, एक ही देखा पहिने यहाँ, ऐसन तरह दू ठी और नीक नीक धरे यहाँ। हम कहती हमरे नैहर के ऊपर काहे जात बाटू? तो हमार भाई देबा चली तो का दे दी हम। का तोहा भाई देबा, हमार भाई ना दे सकत का उस तरह धोती? अरे तो भाई एक आठी दे तो जरूरी नहीं आता का जनते नहीं है। आ तो दे तो ही बाबू, और कैसन दी हम? अरे तो हमार का हम ई ठीक ना, दूसर लाई दे, घरे से जो दो तीन रखे हा। घरे में बा ना, ठीक बा, हम देब ना, सोम सीधी बात। यह देखा, अरे तू बड़ी गुण के हा। हाँ, मैं तो गुण के है ये। हाँ, मैं कम ना है ये, तू हमें इनका बोले चार बात। बात मरा कटा आप है। हाँ, बिटिया के देखे के बाद ना तोरो बोलती बहुत निकले लाग। तो जा धई दा, हम धोतिए न लेबे, हम चली जाब बगैर धोतिए, ठीक बा। हाँ, होई गया तसल्ली ना, लगा दो सास पतोह में झगड़ा, हैं? कौन झगड़ा लगवा दिन बताओ क्या? हुआं पहन के जाई त हमरो बूढ़ा बूढ़ा ओरे देखिए, कहिए बतावे धोतिया नैहर में पहन लेके तो जइए छेना वाला रसगुल्ला। वैसे तू बाटो, वैसे थोड़ा बूढ़ा बाटे, जिन ले को जोन राम रे दीन है, जब ना पसंद आवे जिन ले। रहा दा, हम भैया से लाई लेबे, बाद में खरीदवा लेब, देखा। हाँ भाई, एक पेड़ फरा बा, हिलाए के रुपयो रखे बाटे ना, जौन तोका दे देइहैं। हाँ, अपना नैहर के मालिक तू बने रहबू, यू ठाई के मालिक बनी रहबू, अपना मन के खरीद के लउबू, हियाँ हमका ना देबू। नैहरे में हमार राज चलत है तो केथा चलत, हमरे गुण सहूर बा, एथा तोरी ना झगड़ा ना करवाई थुआ जाई, ठीक बा? तू तो जब से आए बाटू कि चाहे ना दे बाटू। रख लेबे करब, कहूँ कहबू तब है। का दिन कौने दिन जाइए, इनसे छुट्टी मिले। अरे खा ले महारानी, कि लाई जौन आटा थाली सजाए पूजा पाठ करी, मारे अज्जू भी आ जाए। ए लौंडे। का बाबू? अपने दुल्हन तई समझा ले, हमारे सिर पे चढ़ी हवे। अरे का बाबू, बात करे आ, तोरे सिर पे चढ़ जाइए तो यार, तू बचबे कि नहीं पुर ज्यादा। फालतू ना बोले, बता देता ही। का फालतू बोलता ही? जब हम कहे कि बियाह ना करब, बियाह ना करब, तो कहे नहीं बेटवा, बियाह कैला, रिश्ता बहुत अच्छा बा, हैं? हाँ। और जौन आ तोहरे दोस्त जौन अगुआ रहेन। अच्छा। हाँ, वो लइ जाए बियाह कराए देन, तब हम बियाह ना करवाइए रहे। जबरदस्ती हमरे गटई में तू डाइना डाइ देहा, जान ले। डाइना डाइ देहे है। हाँ, तो ओका तू झेलबे कि हम झेलब, हैं? हमका जौन आटे अगर ठीक ठाक से रहाई देहे होती तो हम हियाँ कोयर ना चलावे आइत, आए होती नहीं चलावे कोयरवा। बढ़ाए तू हा, हम ना बढ़ाए। हम बढ़ाए से ना दी। तब तो जौन आटे देखे जब गए है, हाँ? हाँ, तो उनके बाप कहन कि जौन आ समधी ऐसा है कि बिटिया हमार बहुत सीधी बाटे, तो हम कहे बाबू सिधाई अबे इस तरह जिन पता करा, कुछ पूछताछ ले, और कौनो बात ऐसा बोला कि एका बुरा लागे, कुछ जवाब दे कि नहीं, तो कहा नहीं, सब नहीं पूछा जात, ले पूछावा, अब बतिया का है जौन ऐठा था। अरे बतिया यह है कि बिट्टी जाती है घरे। हाँ, तो का भाव का छोड़े क्या है? छोड़े नहीं जाए क्या है? तब? हम कहा थी दो तीन साड़ी लाइ दिए, मतलब उनके पसंद नहीं ना। हाँ। और मांगत है उनके नैहरन वाली साड़ी। अरे तो बाबू, अब वही बात करे, अब हमार दीदी को तो गलती बा। कौन गलती बा? अब देखा, हम कहत ही, केहू को नैहरे के सामान मंगबू केहू से, हाँ। तो उ दे? कबहू न दे। अरे तो पद में कुपद में ई सब नहीं देखा जात। चला देखत ही, जात ही देवाउब, और का बताई। उनका देवा जाता ही, समझाउ दिया करा। समझाए हम का देबे यार बाबू, फिर वह बात करे यार। अरे तो यार हम समझाई। बता बैठा, बियाह करत के ना पूछा, समझाए लेब कि ना समझाए देबे, का कह देबे। अरे तो इतना हम नहीं जानत रहे कि यस करिए होए। भगवान करे ऐसे ननद केहू न दे, चाहे चार दिन बादे दे। इही सहुरे कहिए हमरे घरे, "भौजी बहुत झगड़ा होत बा।" अपन सहुर देखबे न करिए। दूसरे दिन फोन कहिए, "आ भाई, भौजी भाई एक भेज दावा लिया चला हम।" होल क्या? होल के खरोचो मुहना मा। आ का वाई मंत्र जपतिया तू? हैं? तू का करे हियाँ आइन बाट्या? का करे ना आए बाटे? ई बतावा, हमार बहिन जौन धोती मांगती है, तो काहे को हमार दुनिया भरे के नखरा तू करे बाटू? हैं? देखा, हमका बोला जिन, बता दे, ठीक बा? हमरे नैहर के चीज या, हम अपने नैहर के चीज ना देब, ठीक बा कि नहीं? अरे तोहरे नैहरे के या, हमरे ससुरारियो के या, पहले इहो के ध्यान दिहियो, बताई देत ही। हम कहत ही कि तोहरे धोतिया में सोना चांदी जड़ा बाटे, जौन तू ओका सिरज के रखबू। बाबा धागा कढ़ाई। हाँ। अगर सोना चांदी जड़ा होत ना, ओकर देखऊ के न दीत। हम धागा कढ़ाई भर में देखाई दी नहीं। अच्छा, हम कहत ही धोती चुमार के दई दे। धोती तो ना देब हम, चाहे जौन होई जाए, बस हम कुछ ना जानित। अरे कैसे न देबू भाई, हम कहत ही बाबू गएन हमका गरमाता हा, कहत हा तू यार सिर पे चढ़ाई के रख दे है यार। हाँ, वो अपने बिटिया के सिर पे ना चढ़ाए के रखे बाटे ना, ओ बुढ़ऊ के ना हमरे गलती देखावत है। बुढ़ऊ के ना तो का कह डाई, हम कुछ समझ में ना आवत है। अरे तनी सभ्यता से बोला। का सभ्यता से बोली? तू दू जना ना हम इनका चार बार सुनाया कि अपने नैहर चीज दे देत है, ओ अपने नैहर चीज अपने नंदिया के दे देथिन। चला ठीक है, कौनो बात ना बाटे, जौन आटे हमारे जौन बियाह में मिली है ना सब सर सामान, ओहम से चलता एक ही चीज बरन दे दे कुछ। अरे ऐसन कैसे दे देबो चीज बनो? हमार बाप केतना मेहनत से कमाए के ओकर देहे बाटे बनवाए के, तो कैसे दे देबो ओकर चीज? अरे तो हम कहत ही ई सब चीजिया एक ही जगह रहाई द्या, बाहर जा रे हमर हमर टहरावत यार डर लागत है। तहाँ ऐसे सहूरे बा, इहो जान ला। तू उनका बोल ना सकते, बाबू हो, उनके नहीं एक चीज है, हम काहे देवाई, वो अपन पाए बाटे रखे रहे, इनका जौन देते ही ले ले, आगे पीछे देख उठे, एक ना कह सकत बाटे तू। अरे हम कहत ही बाप से जबान लड़ाई ज्यादा सही बाटे, तू हिन तनी के दब के रहा। काहे हम दब के रही? घर दुआर हमार, खेत बारी हमार, अटक के हम मरी, चले उनका दे दी। खेत बारी तो है कहाँ से? अबे बाबू के नाम बा, लिख देइहैं केहू का ना, तो वैसे हाथ मलत परी रह जाबू, ओकरे चक्कर में ना रहू, बताई देत ही। कैसे ऐसे लिख देइहैं? जौन उनका चारों जन बने खवावत ही, उ कहाँ जाए? हाँ, दुई जूनी सही से रोटी बेचारू के मिलवइया नहीं, चारों जूनी चिल्लाती है। वह निहाद है, जौन आटे, तनी के जौन आटे बात में, जौन आटे है, तनी बात बनावे जाना तू, और कुछ आवत ना तोहका। आ चुम्मारे चल के धोती दई दे, आ नहीं तो उठाए के खिचीन जाते ही दई दे, बता देता ही हम। तू ना बाप पूत ना एक्के खपड़ी ना हुआ बाटे, इहो जान ले। हम कहत है ज्यादा टिपिर टिपिर नाहीं। नहीं, का करबे, नहीं का करबे, बतावा तू का करबे? अरे का करब का, एका कहत है लइके ओही मुँह खड़ी रहा, बताइ देत ही। हम जेतना करत है ना, ओतना तू दू जने ना हम जीव बिया ले बेटा, ऐसे ना अनुवादी करत रहबे ना, हम छोड़ के एक दिन घर दुआर ना चली गए तो बताया तू। जाते लाइके दे देब, ले ले। और आज के बाद से ननद भौजाई से बोल चाल न रहे का जान ले, हाँ, याद रखे रहा तू। अरे बड़ी याद वाली बनी बाटू तू। अरे हम कहत है दे देबू त कुछ होइ ना जाए। जल्दी आवा, हम तैयार रही। नाहीं भैया, नहीं आवा, तू लिया के चला हमका। है ना, ले। धोती धोती जीव खाए रहू, ले पकड़ा। होई गे तसल्ली? पड़ी गयो आत्मक ठंडक ना। अरे चलेन जाऊ, मूड ना खराब करू, बता देते हैं। दीदी। का भैया? अरे इनके बात के बुरा ना माना, असल में थोड़ा दिमाग से हमका लागत क्रेक ही यहाँ ये। दिमाग से क्रेक ना है ना भैया, सब सही है। अगर ऐसे बोलत रहिहैं ना तो हम आऊ वो ना बताए देत ही। अरे नहीं दीदी, हमसे तो सही है, उनसे का लेना देना, तोका साड़ी मिल गया है, एका पहिन ल्या और चली छोड़ के आई। नहीं भैया, तोरे जीजा आवत आ, फोन केहे रहे लिया के जइहे होई। चला ठीक है, एका जा पहिन ल्या बढ़िया, ये पहिन के जाऊ घरे। चला ठीक है। हाँ, हम आऊ तनी खेते में जाते हैं, लौट के आवत है। ठीक है। चल ला जल्दी जल्दी, नहीं मौसम खराब है, बारिश होइ जाए तो रहू भूखे फिन। इतना गेहूं नहीं फिर आता तो खवाओ। चलो जल्दी जा। को भाई, एकरा बकरिया ले गई? हाँ भाई, लीन यार। कितने के पड़ा? दोनों 15,000 के। 15,000 के यार, बकरी में मतलब फायदा है, तबे सब जियावत है। अब जान ले का 6 महीना खवाओ। हाँ। 15-15 हजार के एक बेचब। मतलब 15,000 दोनों, फिर 15,000 के एक बेचबे। और का? हमहू जियाइ ली का यार? अरे तोका कुछ देखाता ना, का चरावता है? ऐसे नहीं चरा सकता रहिया के। यार बिना मतलब बुढ़ौना परपरात है। ए, छेड़ी चरावत है और का? बिना मतलब परपरात है तोका हम। अब बकरी चरावत है, चराई ने का? अरे तो ही यहाँ चराई तोका। तो आई का लिखाए ले चकरोटवा का तू? अरे चल तो देखत तो आया। हाँ, तो एपा चलता ना, तो खेतों में थोड़ी चरता है। अबे त खेते नहीं मारे, अबे एक रापट में यो जान ले। ए, बुढ़ाई दे दादा, छठिया दिन ठीक है ना? होश में रह, होश में बोले, बता देते ही। तू यार हमको काहे हाथ दिखावत है? हमार थोड़ी है। का लखा अरे चाहे जे का होए, हियाँ चरई है। तू हमका तउआबे यार। फालतू ना बोलना, ठीक है ना परे। बकरी इनके हमका काहे तउआ? अरे तनके हमें नहीं बिगड़ता ही। टटा चलावता है तू। यही चलाओ, जौन करे जा कइले। आज के बाद ये चल पास देब। हाथ जिन उठाना भाई। ए, झगड़ा ना उम्र के लिहाज करते इनका समझाओ ले। उम्र के लिहाज करते ना बनता ही नहीं रहे तक। का दे देता? हाथ ही और का? का बाबू? का काट ले था तो। का बतिया है बाबू? अरे यार, बकरी चरावता है, मैं आँखी नहीं पोरता है। तो बकरी ए यार। अरे भाई, तड़ाक, तड़ाक। ए, बता खेत में देता। थोड़ी चरता है। खेत में ना चरती है, ये चकरोटे चरा सके, ठीक है ना? हाँ, देखा तो ही, हुआँ चरते ही अबे तक का। यह चीज बता सकत है तो का मारे और एक बताओ ता? बताओ तो हाथ उठाओ ता, बुढ़ाई ता हाथ उठाई है। अकेले अरे, देखत तब अरे तो खरी खरी चराउबे तू। कहाँ चराई, कई पर चराई, दिखाओ हमका, दिखाओ। अब हाँ, ए, हम दे तो का। बाबू शांत रहा। देखो तो। हम बताओ का वही। हाँ। तू एक आप बकरी निकाल ले बस। अरे यार, बान्हे बाटे, वो मुना जात गया, खड़ा हो चरावत ही। हाँ, तो खेतवा में गाय बा, खेतवा से निकाल ले, चाहे जाए, चाहे ना, संतोष हो, ये तो कहीं ना है बाबू। हाँ। कै पेड़ खाए बा यार, जा अपन दिखाओ, अरे गिनाओ। तू ही निकाल ले। सड़किया चराओ, खेतवा में चराओ बस। तू ही निकाल ले। अरे यार, आज हियाँ रोकत हाँ, बिहान कहीं हुआँ जिन चराओ, हुआँ जिन चराओ, तो हम कतो चराओ बने करा। अरे, अंते लग जाए, इतने में पाई 3-4 कुंटल और देना है। ए भाई, हाँ, बताओ, चाहे 4 कुंटल पाई, चाहे 1 पौआ पाई, चाहे 100 ग्राम पाई, लेकिन खेतवा में हमरे न चरई है। हम और तू गाते ही निकाल ले यार तू। ए, कतो जात है? ना, तू दूसरे बाप पूत कतो जात है, गोड़वा ऊपरा रख के जात है का? ए, तोरे खेते की नहीं आई जाए, बोला ना फालतू, बता देते, रोडे की आई जाए थे। ये तो यार सीना जोरी करता है तुझने, अकेल देख के। कौन सीना जोरी करता है? आ तू हो, तू बहुत ज्यादा टटात रहा। वहाँ उठा के देखत आई हम। हम बकरी ना चरावत रहे, हमका खुदे टटात रहे। उतर रहा लागे ना नहु। हम चरावत ही, हमारे अरे तो बकरी। बिगड़त रहे यार हम। कुछ ना यार बाबू, चला, जा। इनका ले जा यार, कुछ है ना शरीर में, मुँह में बा। बीमार ही ले जाइए हमका। बोला ना। ऐसे बोलते हैं। अरे तो हम कहते यार सीनियर हैं, ठीक से नहीं बोल सकता है। हम आओ ठीक से बोलते रहे, शुरू में पूछो, ठीक से बोलते रहे नहीं। तो हुआ तो आवत है, इस खुदे ये। वही तो उल्टा सीधा बोला था, हाँ, नहीं, चला ले खेतवे तू, हम बोली ना कुछ तो का। अरे जा, जा, ए बाबू, जा घरे, हम आवत है देख के, जा, जा। आराम से बोली ना निकले, बुढ़ाई जान। मोर सुना। हाँ। कुछ सभ्यता सिखला यार, वह निहात आ यार, अबे तक जमाए रहे हमसे, दोस्ती रही, तनिक का टुनबुन भाव यार। अरे, हम उहे कहे, काका देख ले, तो बोला, पहले अखिया से पूछा, कहे कि ना हो? और तो का, तो कनवा से देखत का? अब ऐसे इतना दूर से देखा था उनको, जो ना होता, बोलत। चरावा, लेकिन हिसाब किताब से चरावा यार। चलो ठीक है, ये दोनों बच्चों वाला आए हैं। हाँ, लाया है, वो कहते यार, 10,000 रुपये हो, दे देते यार। देखिए, पैसा काम पड़ा तो मीठउ बोले लागे ना, अबे तक मारे यार हमका, देखा? यार, बाबू के सामने इस तरह दिखावटी करत रहे यार भाई, करा, तो जानता है यार भाई, हमका गए के बाद हमार हुलाई करते हैं। का करबे 10,000? काम है यार। दे दे हो। आहा, लेकिन मोबाइल में बा, फोन पे उसना न कैश। अरे तो जा निकाल के ला दे दे भाई। चला ठीक है, भियान मिले फिर। ठीक है। आओ, एमू आ जा। आओ।